बाटी बहिनी, वही तो सुआवत बाटी एकदम से घोड़ा बेच के। या तो दीदी सुआवती है तो सुआवे दे अम्मा का, सुआवे दे, सुआवे दे अम्मा का, जगाउबो न किहिस अम्मा का। नीचवा देख दीदी, नीचवा, नीचवा तो देख, कवन कवन आइटम के महक आवत बाटे। या हाँ रे बसंतिया, ई त खुशबुआ त हमरे नकिया में थोर थोर हलत रही, लेकिन हम जाने न हो बगलिया वाला घर जौन देखात है, उनके घर बनत है कुछु, वही से पड़ोसी के घर से महक आवत बाटे। मुला निचवा त हम देखबई नाई भैन बसंतिया कि काउ बन के धरा बाटे दादा। अरे घर ही में बन के कुल तैयार बाटे, नीक नीक बरहव आइटम। हाँ हे दादा, मुँह में पानी आइगा रे बसंतिया, मुँह में देखते ही पानी आइगा। अब का करी दादा? दीदी काहे परेशान है बाटिस, काहे मुँह में पानी लावत बाटिस? चल जल्दी जल्दी खा लीन जाए, अम्मा सूती बाटी, आ तीनों भौजैया गए बाटी, केउ नाही ना, चुप्पे जल्दी जल्दी अघौआ खा लीन जाए बढ़िया से। आ तीनों भौजैया परसा थी ना, तो किंची किंची तिनिक तिनिक परस दिया थी, पेटाव नहीं भरता दीदी, चला खा लीन जाए जल्दी जल्दी, जानती है? सबही सब खाइ लिया जे, त पूछिहैं सब मिला कहा खइया खाना में। भौजी हरे अम्मा हरे, त कहा बोला जे बसंतिया। दीदी, हमरे साथे रहवा करा, बिंदास रहवा करा, कौनो चीज के टेंशन न लियावा करा, जान गऊ कि नहीं? जब पूछे तब देखा चाही भाई। देखती है, ई खाना धरे गली आटे, ऐसे खाना धरा जाते, उघरे पुघरे धई के चली गई। अब अम्मा सोवती हैं, कुकुर बिलार आवे खाई जाए। वही से बताई दीन जे, उघरे धई के चली गई, रसोइया वैसे रही, कुकुर आपन खाई गए होइहैं। हम का जानी का होइगा, हम देखा था ई खाना का होइगा, हमारा खावत है तो तीन जगह रसोइया, है नहीं तो। चल, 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 चला खावा जाए पनीर पूरी। इतनी बढ़िया महकत बाटे, ढेर दिन के बाद मिली बा पनीर पूरी। ससुरे में ऐसे ना बुढ़िया आँखी देखावत कबो कौनो चीज। उहे जौन है दाल भात, उहे सब्जी भात, उहे सब्जी रोटी, यही सब बुढ़िया बनवावत है। कबो नीक चीज तो बनवा के राजी नहीं ना। चल, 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 चला बहिनी खावा जाए। तो काम में देरू न कर बसंती, बहुत जल्दी चल खावा जाए। अरे दीदी, केतना बढ़िया पनीर पूरी बनी बाटे, केतनी नीक लागत है, बहुत स्वादिष्ट पनीर पूरी बा, जान ले दीदी। अब बात करते बसंतिया, नीक तो है ये बाटे, बहुत अच्छी लागत है, जान लियो। खा ले, खा ले बसंतिया, खा ले पेट भर के, खा ले, हमहू खा ले, तहू खा ले। हुआँ बुढ़िया के मारा खाए नहीं मिलता है, जान ले, पेट भर के दाना नहीं मिलता है, हरदम की चाहिनीन त लगाए रहत है, ऐसे खाई नहीं जाते। खा ले बसंतिया घउआ, हम तो खात ही घउआ खाब। ली बहिनी, सबका त बलाए देहन, बूढ़ा के बलाए देहन, बुढ़उआ का। जाई देखी त हमरे चंपा बसंती कहाँ बाटी, दुनो नंदियउ, उन्हों का बलाए ली, त चली सबही खाई। अपने आप चंपा बसंती के पसंद के खाना बनाए ही बहिनी, नीक नीक सुंदर सुंदर। कहें रोज ना आवे, जन न जाए हमार नंदी नंदा। आज चली नीक नीक कुछ बनाए खवाए दी नीक निउर, त वही लागे अपने ससुरे जइहैं, है नाही तब। हाँ बहिनी, कहाँ जल्दी से नंदी नंदा आवत ही, जल्दी से उ बता नहीं करती, वही हम कहें चली कुछ मनपसंद के नीक निउर बना दी, आई बाटी अपन खाए लिए त अपने ससुरे जाए। कहाँ ससुरे में सास भतार काटिन के कहे हुआ थी, केहू के शुद्ध बनावे खाए दिया थी, ऐसे हम कहें लाओ बहिनी बना दी नीक निउर, हमारा नंदी खाए लिए तो ही लागे ससुरे जाए, ऐसे बनाए पनीर पूरी बहिनी, पता नहीं कहाँ चली गई बाटी, एको देखाती नहीं बाटी। जे पूरब से पाछू कानी कहाँ उगि गए, हमरे कुछ समझ में नाहीं आवत बाटे बहिनी। हाँ, नहीं तो हरदम आवत रही, 6-6 महीना रहत रही। अब की कहती है रुकब ना, चली जाबे। वही से हम बड़ी खुशी बा बहिनी, खाए पी लिए अपने घरे जाए। अब वही, नहीं तो 6 महीना छाती पर दाल दरत रही, आए गए खोपड़ी पे, गुस्सा लागत रही। ऐसे यहाँ ऐसे जान हम सबका ना खा ले बहिनी। दूसरे दिन एक दिन चली जाए, 1 घंटा 2 घंटा रही के, मुला यही तो सब आवत भतार काटी तो 2-2 3-3 महीना, 6-6 महीना टिकाने डाल दिया थी, तो गुस्सा ना लागे। भगवान, ई का देखत ही दादा हम, ये तो दोनों बहिनी हियाँ जुटी बाटी आए आए, ले ले परोस परोस अपने खाए डारती हैं, और हम तो हुआँ कुल हेरित है कि का जानी कहाँ चली गई हमरे नंदिया दुइनो। तो भर न छोड़ब कि एक्को छोड़ी, सब खा ली, जितना कराही में धरी बाय ना, आज सब खा लेब। जनवा के तीन नैना की पनीर के सब्जी और पूरी, जान पड़ता है का जानी कौनी मेर बनी बा। पूरिया बड़ी नीक लागती है खाए में, पनीर एक सथवा यही जान ले बसंतिया बहुत नीक लागती है। कहत है रे दीदी, सही कहत है एकदम। अरे बड़ी नीक बनी बाटे, एक्को छोड़े के नहीं ना, सब कुछ चाटे पोछ लेक बाय। अराही कराही में जौन थोर मोर बाची बा ना, यो को सब खा लेक बाय, एक्को छोड़े के नहीं ना, एक्को छोड़े के बाय। आहा, आहा, ये तो खाना कबो जिंदगी में नहीं मिला बा दीदी, सही में कहत है, रामधे कहत है। देखा दादा, या न कई भतार काटिन कई, जाना दूसरे खातिर बना के धरे रहने, मने ये नहीं तात बनाए रहने, हेरे गए ने कि कहाँ चली गई हमार भौजी लोग, चली परोस के लाई दी खाए। हो देखा, रसोई में बैठी बाटी, परोस परोस खाए, कहत है ऊपर से एको छोड़बो न करब, राम जाने जुठार दी कि बचाए बाटी, नीक बा किंचा खनवा। अब बतावा, पूरी कढ़ैया चाट लिया के विचार में बा। इतना खाना बनाए के धरे ही, ए दलिद्रिये लोग न जानी कवन मेर खइहें भातार काटिन कि पूरी कढ़ैया चाट जइहें। बतावा, इहे इनका सब जनी की है कुल आदत सहूर हमें एकदम से नहीं नीक लागत, एकदम से नीक लागे। ये सब दलिद्रिन है, न जानी कबो आँखी दीदा से देखबो करत खाना वाना कि ना देखती। टूट पड़त कुछ नीक नहीं और बहिनी बनाए दी तो यस जू भी आए दिया थी भातार काटिन लोग। आज इनका कहीं छोड़ब ना, छोड़ब ना, चाहे जवन होई जाए, मारब जरूर आज इनका सबका। काहे कि सुधर गई हुई, सुधर एकदम रहे लाग गई हुई, लेकिन नाही, उहे दतिया बा, उहे एकदम उहे दतिया इनका सबके बाटे, सुधरी ना ना बहिन। तो कब बोलब ना इनका, कुछु कहब ना। जाई पहले ललकी दक्षिणी के बला लिए पानी, त इनका दुइ जनी के बताई, घबराए ना, खाई लिए खूब पनीर पूरी, हंसका हुआ, तो वही लागे ठीक हुआ ही इनका फिर मुगदरा से। ले ले, ले ले, दुनो मिला डंडा ले तो बताई वही लागे। तो हम यहाँ से कूटी थी, तो दुनो मिला बाहरे से जा, बाहरे से कूट इनका। अजय, कि कुकुर बिलार जान के पीट दिया बगा, हाँ? कहूँ जानन की जान है, तू ही दुई जनी हो खातिया। हाँ, हमार जीजी, चला, चला, दुनो जनी का कूट दिया जाए, छोड़े के नहीं ना, आज कुकुर बिलार समझ के कूट दिया एक बार। देखा, इतना अच्छे से बनावा गवा हंसी खुशी से कि माने पूरा परिवार मिलके खाइए, खावा जाए हंसी खुशी से। पहुँच के जुठार दी सारा खाना। तू जनी आई फटाफट, सब जुठार दी खाना। ऐसा ना है कि सब सील दरिया के लाग। बड़ी ढीठ कुतुइन बाटी। देखा तो भागती नहीं ने यक्को। आवो, मारो, केतनो भगाओ, लेकिन यक्को न भगिए। अरे बाप, अरे बाप, दादा रे दादा, हम कुकुर बिलार नाही होई रे मोटकी भौजी, मार के लठिया से मुड़वा फुअर दिहिस। देखता बा खाना जुठा दे, हम तो सड़वा बेम बिलरवाई। अरे हमारे अम्मा, ई तो पिटाई से हमारा खपड़िया, ठीक है हमारा खपड़िया, हरे मोरे मैया। कहाँ बाटे चुआर? अरे कहाँ बाटे? मार, मार चोरवा के मार। अरे मार चोरवा के भगा, कहाँ का हल गए घर मा चुअर आए के? ए अम्मा, चुअर उअर नाई बाटे। अरे तोहार बिटिया बा, यही बिटिया बा। के का कहत है, मार ले, मार ले चोरवन के। अरे अम्मा, मार के फोड़ दे खपड़िया। ए हेलुआई लोग के बिटिया, हे भतार काटियो, काहे मार डालत हमारे बिटियवन के? काहे का? अरे हे हेलुआई लोग के बिटिया, मानी जा। बिटिया वै, ए बिटिया वै हुए। अरे दादा, ई रे दादा, हो दिया खा बहिनी, आई तो बूढ़ा का बिटिया वै हुए सब। हुए देखा, हुए देखा बहिनी, ललका दखिनइवा। अरे ये तो चंपा बसंती हुए बहिनी, बूढ़ा का बिटिया वै। तू दुइ जनी नहीं देखियो बहिनी। अरे मोरी माई, हमहू ना देखे दादा। आए के दुनो मिला के बेचारे पटपटा दीन गवा धई के लाठी न लाठी। आही रे दैया, ई तो गजब होइगा। ए बहिनी, तू दुइ जनी ना देखियो, हम जाने कुकुरा खाना खात बा, कुकुरिया, कुत्तिनिया खाना खात बा, कुत्तिनिया। हे भगवान, ई तो चंपा बसंती बेचारे के धई के पीट डारा गा लाठी न लाठी। ए हमारे जीजी, हमहू कहिए लाग, रसम भड़बड़ान कुछ, हम जाने कुकुरा हल गया बा, रसम कुकुरा। तब तो डंडा वाला के दौरे ने, हम ना जानन के रही चंपा बसंती यही घर में रसम जुटी है खाए। अरे बहिनी लोग, गलती से मिस्टेक होइगा दादा, लेकिन ई का करत बाटू बहिनी लोग तोरे सब जनी? ई का करत बाटू तोरे दू जनिया? कहाँ करे बैठी बाटू? कुकुर बिलार वाला काम करे बैठी बाटू माने? तो काहे न मार खाबू? मार खाए वाला करम नहीं के हे रहू। हमारे सब भाई जान कुकुर बिलार हल कहाँ घरे में? रसोई में खाना खा लिया था, नहीं के वहार डाल जा। तावा, तू सबही कराही थरिया चाटे के विचार में बाटू। निकार, निकार, कराही थरिया चाटे बैठी बाटू। ए भौजी लोग, तोरे सब जनी के अखिया में मोतियाबिंद भा बाटे, तोरे सब जनी के ना देखान, कुकुर हुए के बिलार हुए, कुछ देखान नहीं। आई के धई के पटपटा डारू हमरे सबका, मारू खपड़ी फोड़ डारू, ठंडी महीना मारू खपड़ी हमार सुन्न होई गए। अरे दादा रे दादा, बहुत जोर पीरात बाटे। अरे दादा रे दादा, अरे माई रे, सही कहत है दीदी, हमारा मुड़वा सन्न होइगा ठंडी महीना, जान पड़ता है मुड़वा में कि खून निकसत है, खून, खून का धारा निकसती है। इतने जोर मारी भौजी लोग घरे, ऐसा ना का सबका देखाई पारा कुछ। बहिनी काउ बताई, गलती से मिस्टेक होई गवा है, नहीं जानन तो का करी, अब तो मारिन दे है यही तुहे सबका। चूल्हा बरत बा बहिनी, वही चूल्हा के लगा के सेक दिया बेतहार मुड़वा, अब सही होई जाई। अब तो का करी, गलती से मिस्टेक होई गया, लाग गवा मार देहन, ना देखेन मोर बहिनी। कनौ भैंसियऊ, गदहेऊ लगता मार मार के हमरी बिटियन का एकदम से मारू अधमरा कइ देहे बाटू। तू सारा सियाका चलती है, सियाका मलहम पट्टी दिए मोट कनौ गदहेऊ। ए बूढ़ा, अरे बूढ़ा परेशान ना हुआ, अब अबे तोहरी बिटियन का चूल्हा अब ना सेकबे, अबे बर्फ अरफ से सेक दिया, जैसे बर्फ अरफ से जौन खूना उना जमा होए ना, अबे छिटक जाए, बूढ़ा परेशान ना हुआ, का करी अब, अब तो गलती होइ गई, मार देहन तोहरी बिटियन का। ए बूढ़ा, कुछ न होए तोहरी बिटियन का, परेशान ना हुआ, अबे सही होइ जाए एकदम से, सेक दिया जहाँ बर्फिया से, तहाँ एकदम चंगी हो जाए तोहरी बिटिया सब। घुंघटहिया भातार काटा, एक जनी चूल्हा में सेक के खुना गला के हमरी बिटियन का मार दे, तू बर्फिया सेक के मार डार ठंडी महीना हमरी बिटियन का। भातार काटा घुंघटहिया, हलवाई लोग के बिटिया। भातार काटू लोग नहीं के, सब जनी हमरी बिटिया के पीछे पड़ के बाटू ना। सब जनी हमरी बिटिया के पीछे पड़ के बाटू, एकदम से नहाए धोए के, हाथ गोड़ धोए के। बुढ़ंची का अबहीं का उठे के रहा है, अबहीं के, जब एकरी बिटिया का मारे लागेन तो, अबहीं तक का के बिटिया चभर चभर खाते रसोइया में, तभी ना मरि गई रही लागत रहा। मरि गई तब ना उठ पाइसी। अबहीं से चाँय चाँय के बिटिया चिल्लानी, वही लगे उठ के बैठ गए। बुढ़ंची टुढ़ंची। हाँ बूढ़ा, अपनी बिटियवन से ना पूछत बाटू कि तोहार बिटिया का करत बाटी। हमनी के का कुकुर बिलार समझ के गलती में आए के एक डंडा मार का दे, तो हमरे सबका बहुत समझावत बाटू, बहुत चिल्लात बाटू, सवाल जवाब करत बाटू। बाटी रे, का कहे बाटी हमार बिटिया लोग? आज जुल्फैया भातार काटी, का कहे बाटी? खाना में तो खात बाटी आखिर। और का कहे बाटी? तोहर घर द्वार लूट के लेके चली गई। जब हमारी बिटिया के मार डाइस, खपड़ी फोड़ डाइस, लाठी लाठी ठंडी महीना, सुन्न होइ गई खपड़ी। नहीं बूढ़ा, काहे नहीं घर द्वार उठा के लेके चली जाती? जौन बांध बांध दिया थू, जब जब अइहे तब तब बांध बांध देहे रहिहे। चोराइ के खाती अंदर कुकुर बिलारी है, मारे देन तो का भा? काहे के चोराइ के खाए बैठी बाटी तोहार बिटिया? आय बूढ़ा, अच्छी आदत बाटे, चोरी चोरी खाना खात बाटी, खात बाटी, और कैसे खाइए? जब जब बहुत उठा उठा दिया तो बूढ़ा, और कैसे दियाबू? ये कोनो खाए वाली कदरिया टे? मने दूसरे ता बना रहे ने, सब दिन ता बनाए रहे ने, तो दूसरे ता बनाए रहे ने। जौन चोराइ चोराइ खाए बैठी बाटी आया है। कि भौजी, अरे तू तो मारी बता जोर मार देहू, अखिया के अंधियार होइ जाता है हमरे। ई तो लागत है खपड़ी है, फूट के खपड़ी है हमार। अरे दादा रे दादा।